1 घंटा का हमें समय ना चाही, हमें 2 घंटा समय चाही, पानी जौन हमरे खेते में है, चला जाए। काका। बस चूतिया साले। काका, काका के कर रे? हैं? जाबा कि ना तू? ना जाबे। ना जाबा। ए, धरा उठ। उठ जल्दी, बाबू मारत हैं। मारत हैं? हाँ, जल्दी, इधर आओ, इधर। हमार तो एकदम गोड़ वोड़ एकदम पिरात भाई। हाँ, का बताई, और थकौ लागी है, बेरन लगावत लगावत हमार एकदम गोड़ पिरात है भैया। हाँ, समझ में ना आवत बा। आवत आवत हम परेशान होइ गए। चले, अब केहू न केहू आवत बा, अब भेटात बा, अब हम बातचीत कर लेते हैं बेनिया के बारे में। काका नमस्ते। भैया जय राम, भैया जय राम। अरे काका। का हाल चाल बा? ठीक बा काका, वही खेत में से आवा। ये भैया के दिन गए हो? बाबू, अरे, तुम्हें दिखाई ना पड़त तुम्हें साले। उठा भैया। कहाँ गिरा दी? या बाबू के लगे लेके आई तुम्हें। आओ, बैठा। हाँ, समझाओ भैया। बैठा। बैठा बच्चा, बैठा। काका, ई गिरा दी समय। हम कहा था, खेतवे में से हम आवत है। खेतवा में तो रहन वहीं कहीं आवा रहन खाए पिए। आ हमरे के हम जौन बा, बियरन घट गया है खेतवा में, आधा खेत लाग बा, आधा ना लाग। अबे ये तो कर दिया, देबा खेतवा में चला। बेरनिया देबा? अबर का? काका। हाँ भैया। काका। हाँ भैया, बतावा। बेरनिया बा तोहरे? Bye, bye. हाँ। बाय। हमरे काका कहाँ दे दिहा बेरनिया? ठीक बा, ले लिया। बेरनिया के तू चाही, टमाटर का कि मिर्चा का? हाँ, काका। तो? धान के सीजन चलती है, धान के बियरन चाही हमें। धाने के? धाने का। अच्छा, अच्छा, अच्छा। हम जाने का था, टमाटरे का चाही, बियरन। हमरे उमर के होइ गया, लेकिन तोहार आवाज वही वैसने है। नहीं, ये वजिया नहीं ना, बेनिया बाय हमरे। अच्छा, चला ठीक है, तो दे दिए तुम्हें। काका। हाँ। बेनिया इनके बाय? हाँ, बेरनिया बाय इनके। हाँ, तो इनके बेरनिया ले लिया। भैया, हमार बेरनिया खेतवा देखे ना है? हाँ, हाँ, देखे हैं। तो जा भैया, चला जा, दोनों जने कतर लिया, जा लगा लिया बेनिया, जा। हाँ? चला कतर लिया जा, मिली बा फ्री का। सही कहा तहा जुआन। हाँ। यस मौका कहूँ न मिले। हाँ। अब केहू अपने सबका बेरनियो न दे। हाँ, वो काका पैंझुआ ले ना, चला अपनी एक बोरिया भर के ले आई। और जे कह ली थी, वो कह दी तो ना। हाँ, वो तो सही बात कहा है। सही कहा थे कि नहीं? हाँ। अच्छा, हम जाते हैं। ए भैया, रुका बा यार, हड़बड़ा ना। हाँ, हाँ, बोला। पैसा बा ना दिया बा, वो कई बनिया कई। पैसवा काका बाद में ले ली, हाँ? पैसवा ले लिया, बेरनिया लगावे दिया। अरे, पहले बेरनिया लगा लिया काका हमार। काका बेरनिया लाग जाए, पैसवा ले लिहा। हाँ। हाँ। पहले चले का, जब लगा लेबा तो हमें पैसा उ देबा फिर। हाँ बच्चा, पैसवा हाँ। बाद में ले लिहा काका, कहाँ बाट्या? या है, या, या बाटे, या। या बाट्यान। भैया, हाँ, तो वहीं काका बैठा। बेरनिया तो ना दे दिया, चली हमरे सब लगाई। इनका भैया देखात ना है ना का? आंधर बात है। चलो, चलो, बात है, आंधर फांदर ना बनाओ ना, एक बार पटक के मारब तो। नाही, वो आँखी में चटाई गवा रहा। चला, कौनो बात ना है। तब से ही अंधरा आई गवा। चला, कौनो बात ना है, चला। हाँ? चला, जा, जा, वो का उखाड़ लिया, बेनिया, जा उखाड़ लिया सब भाई तो। हाँ, जाए। पैसवा दे दे एक जने हमार। चली अब भाई काका। पैसा ना मिले, जगह ले तो ही लगे चला जाए। भैया, इतना करा। हाँ, चला जा। पहले पैसा दे दिया तो जा, उखाड़ आ जा। नाही काका। गलत काम ना करा यार, मोरा ही ना करा। नाही ना करते हैं, पैसवा भाई लाए ना है। पैसवा लेके दे दिया आवा। कहा था पैसवा दे दिया ही। पैसवा हमें चाहिए यार। पैसवा लगा बदियम दे दिया काका। अरे भैया, लड़कवा हमार भैया, वो वही बिना काम चलत बाटे भैया, 2 पैसा हमें चाहिए बाबू। अरे यार, तोहर बनिया पता ना ठीक ठाक बा कि ना, पहले चल ओकर देखी राखी कैसे बा, कैसे ना। गड़बड़ ना रहे। हाँ, तो पहले बेरन देखा जाए काका, तब फिर दिया जाए पैसा। लमकनी या छोटकनी या? बड़ा बड़ा वो हमार उफाल हुआ था। हाँ? बेहतर, बेहतर। फल ना कहते ओका। तब का कहत? काका, धनवा बड़ा बड़ा हुआ था, कौनो इतना बड़ा हुआ था और कौनो इतना बड़ा हुआ था। धनवा ना होगा, धनवा बलिया कहते हैं ना। हाँ, हाँ, सही कहा था, सही कहा। अरे भैया, समझाओ भाई। हाँ बेटा। चली। ये भाई, बियरन वाला ले बना रहा भाई, कलाकारी खेलत है। अरे, तो ना देता है यार, मांगे पर। पैसवा दइहे हमरे बाबू, पहले कहा था कि लगा ली। जा फिर सब भाई, जल्दी जल्दी कतरा। सही कहा था। आए, अब आया हमरे घरे पैसा दे के जा रहे, एक्कौ जने हम भलमनसी बिगड़े जाए, एक बता देत हई। पैसवा हमें देबा तू? अरे, हमसे बुरा केहू बाय ना, ई बारी हम खत्म कर दिए एकदम से। चलो बता देत हई। ठीक बा, ठीक बा। पैसा दे के जाए। घरे, नहीं हमार दुल्हनिया मार डारे हमें। ठीक बा, हम जात जा, जा। चला बाबू, चली। हाँ, चल। जा, जा। हाँ, चला। बड़ी मुश्किल से तो यार बियरन मिली एकरे। का भा बच्चा? का भा? बाबू, ई गिरा दी सारा अंधरा। हैं? गिरा दी अंधरा हमें। एका सारे देखाबो ना करत। अरे काका। एका सबके घरे लऊ जा। तेल दिहिस काका। अरे, हम कहूँ ना तेल, चाचा, रुका, कपड़ा झड़ तेल से ना, उ हियाँ जीना लाग बा। और तुम्हें देखाऊ ना परत। हाँ बेटा। कौने चली? हाँ, ऐसे चला, पच्छू कहाँ? बिल्लू भैया। हाँ भाई। धनवा कैसे आए हो? धनवा ठीक है भाई, हाल। अरे भैया, जान लिया, इतना मेहनत कइ रही करे पाछे हम। हाँ। कि का बताई जवन है। हाँ, हाँ। 15 मजदूर लगाए के एक दिन में धान लगवाए देहन है। दिक्कत ना ले, जितना लागे खर्चा हिसाब से है ना। अरे भैया, तोहरे रहते हुए कोनो दिक्कत ना भैया, कमाए कमाए तो दियत गया। हाँ। अब भैया, हम जवन है खेती आपन चमकाए देहन। एक मारा हम कहीं दिक्कत नहीं लिया, यूरिया दवाई डार। 4 बीघा खेतवा नंबर 1 का होई जाए ना पैदावरिया। काहे ना यार, होए काहे ना? भैया, एक ठो हम विचार रहा है हमार। बताओ, कौन विचार आए? वह चार चक्का गड़िया लेबे है। अरे भैया, खड़िया तो कम तो ना पाइस पूर भैया। ये बताओ, तू कहाँ रहा हा? तो घर रहे तो रहे ना। दोनों भाई यहीं मर जात है और तू छोट भरे घर ना, जोड़ा दुलार से का पाले है, तू ऐसे करबा तू? जाओ ना, घरा तो रहे ना। हैं? चली। एक काम करा, जवन आई साझे काटा है, नंबर ब्लॉक बाटा सबका है। अब आज आपन नंबर है, जा ट्यूबवेल खोलाओ फटाक से, नहीं जा तो थे, खोल दिए भाई। आखिरी आए नंबर आज। आज ही बढ़िया लाग जाए वाला खेत, नहीं गड़बड़ाई जे। जा यार, मारे बा दिमाग खराब करे बा लौंडा यार। अरे यार, का बताई, सब परेशान कर दे हैं एकदम से। दू दू धान बच्चा लगाया है। ठीक है बाबू, लेकिन एका पाटवा अपन बड़ा कर लिया थोड़ी सी। हाँ, ठीक है, लेकिन बीरर ना हुए पावे, हाँ बेटा। देखा, सही ठीक है, ठीक है काका। काका। हाँ बेटवा। अरे, ऐसा ना लगाए पाओ, बताया हम ही है भाई। अरे सारे बैठा है, तू बैठा रहा सारे, ना कौनो बियरन छितरावे कहा तू है, और ना जौन बा। पापा, तो हम करब, सब कइ लिए बे काका। लगावे कहा? हाँ, जितना कहबा हम सब कइ लिए। ये दोनों बेटवा तो हमार काबिल हैं, लेकिन तू साले नालायक निकल गया। तू हम एकदम काबिल है तोरे। काका, ऐसा ना बोला ना, अब हम कूद पड़ब। तो वो लेके रहे करे। अरे तो हम दोनों लेके आए न। जस का है, जस चाही आंधर, वैसे आंधर है बा। हाँ। काका बहुत बोलता है, हम लेकिन काव करबा? कूद आओ चाचा, यही में। चला आई काका का? हाँ, यही में की आओ तो। जल्दी जल्दी बेटवा लगा लिया है। ना मन बात हो रहा है। या बाबू अंधरा कूद ही पड़ा। अरे सारे, हुआँ कहाँ जात है इस टाइम? कहाँ बाटे काका? अरे सारे, हियाँ आवत है। बताओ काका। वह जौन बा बियर अंधरी बा। कहाँ? ओका लेके आओ पहले हियाँ। कौन चला काका? हाँ, वही पीछे बा। काका? ओ काका। हाँ बेटा। काका। ना बाबू, जतना लगा। सब तो सत्यानाश कर दी। ई सार एकदम पागल के पगले बा, और आंधर जौन बा आंधरे बा। सारे बैठा रहना है, बस वहाँ काट जा रहा बाबू। काका। हाँ बेटा। देखाने ना कहाँ बाटा? सारे अभीर के जात हा, सारे देखात ना है तुम्हें। बताओ ना काका कुछ। एकदम मारे हा, सारे दिमाग खराब कर दिया। आवे ना दे हमें लागत बा। जल्दी जल्दी लगाओ बेटवा। बाबू, पकड़ के ले आई। ना है, कतर के ना लाओ, पहले लगवाओ एकर। कतर के ना, का थई वो काम पकड़ ले आई। ए, छोटके। हाँ, बच्चा। छोटकना। हाँ। अरे सारे, महू से लगवाए ले। आओ, आओ, चला। हमहू लगावे मन कहत बा। खड़ा हुआ बू। हाँ। अरे, बाबू, यही निउरा तो। ना। हाँ, बस यही। हाँ, बेरनिया दे बे। हाँ, लिया तो। बा। हाँ, बाबू। ए बेटवा, जाके गिलास पानी लेके आओ, बहुत जोर प्यास लागी बा। हाँ, बेटवा। ठीक है, हम लेके आ, देखिए, अंधारा लगा तो बा। सारे, या लागत है, हाँ? काका? पागल वागल है का एकदम? काका? का भा? उल्टी बियरन लगावा जात है। हाँ? हाँ? उल्टी लागत बा? तब? सीधी लगाई फिर ना। हाँ, सीधी लगाओ। ठीक बा काका। कहाँ लगाई काका? हाँ? काका? सारे तुम्हें देखात ना ना। क्यों रे? यार एकदम नाराज निकल गया है यार, हम तो एकदम कटिया ही गए। काका? अरे बा एकदम सत्यानाश मचाए दे बा घर पर। तुम्हें अगर कहा ना बियर लगावे के, लेकिन तोहरा तो मन कहत बा लगावे, काहे? काका गुस्सा सारे बैठा रहा ना, बस तुम्हें काट ही जा रहा। का भा काका? तू वहीं बैठा रहा, बस हमें सब लगाओ, लगाओ मन्नू तो, लगाओ। अरे, तो पाइप बांधे भाई। पाइप में भैया बताई तो। ए भैया, भैया, जाए ना गिचवा चला जाए। यहू पाइप बांधे बाय। यहू पाइप बांधे बाय? हाँ, पनिया ना जा देत तो तू नेउरिया से लखत रहे, हाँ, पाइप बांधी बा तो। अकेले काव करी हम? आज आपन नंबर आए, खाद छीटाई झुराई है। चला देखी तो देखी, पाइप सही बाव, चलन के चला सारे के आज पाइप बहा जब सारे का। देखी के जो ना दिमाग खराब करे बा यार, पड़ोसिया यार। ठीक करी, कहाँ बांधे बाटे पाइप? देख लिया। खोल दिया। पहले पाइप खोला फटाक से, पाइप खोला। अरे, ये बंद। हुआँ कुछ मनई देखात है का? हाँ, चली पहले बाबू से बताई, हम पानी केहू बंद कर दी, समय लागत बा। काका। हाँ बेटा। पनिया लावे साहबगवा गवाए? हाँ, उ तो है उ। जल्दी बुलाओ, हमारे प्यास लाग बा। बेटवा। हाँ बाबू। अरे हियाँ आउ बा यार। आ गए। बाबू। हाँ बेटा, बताओ। वो हम कहीं पनिया भरे करन ना। हाँ। पाइपिया कि हमें लागत केहू निकाल देबे। पनिया ना आवत बा हुआँ भरे करन तो। का भा? पाइपिया में पनिया ना आवत बा? हाँ। वही ससुर हमें लागत बंद कर दे हैं, हाँ का? पता ना, हमें लागत बा कि लाइट चली गई बा। लाइट ना चली है, चला देखी तो हुआँ, चला। हाँ, जल्दी चला। का भा काका? काका? हाँ बेटा, आओ तो। अरे महू ले चला काका। आओ बेटा तो। का भा काका? हाँ, चलो तो। क्या हुआ काका? बताओ, आज खाद छीटे, आज नहीं जौन है तकतकान रहे, जौन है, बताओ, धनवा झुरा गया। बांधे रहे ना, पाइप बांधे रहे। अब का करे रहे हैं, पाइप ना बांधे रहे। ठीक क्या? हमें कह रहे हैं, बताओ, वही लागे। ससुर के नाती, पाइपिया काहे खोल दे हा? कोई ससुर ससुर बनाऊबा, अब तोका बना दिया मनई पर। आधा खेत लाग, आधा बचा बाटे बही। तोका कहे रहन, मुरई गाजर में ना बाझा, समय धान लगाए लिया, तो तू मुरई गाजर में बाझा रहा। आज हमार धनवा देख के तोहरे जौन है, छरछरान है तू। हमार धनवा ना दियक जात बा का आपन लगाए लेहा? आज हमार बारी रही कि तोहार बारी रही? जान के गोड़ के आपन बहावत बाटे। हमार बारी रही जौन है, बताओ, पाइप बांध ले है तू। देखा था एकदम फरफरात चला आवत बा। अब है हमार सार लाग ना, दुइयो घंटा सार ना चला हमारे। तोहरे जाती ना आइला, तू का कहन समय धान लगाए लिया, लेकिन आज तो हमसे धान ना देखा जात बा तुमसे। अरे तू असकरा रहा, परती रखे रहा, तू लगाए लेहा तू। काका। आज हमार परती ना रहा, तो हम बाझा रहा खेत, तो यही से हम लेट में लगा। बाझा ना रहा, 50,000 के मुरई गाजर बेच ला, बाद पिछड़ के धान लगावत है, कहत है जौन है पछरा है। तो का करी फिर, तोहार का मतलब है? तो तू हमरे हिस्सवा में से जौन है तू पनिया लई जाबा, इतना बड़ा तीस मार साझक चीज आई, जब मर्जी तब खोलब, जब मर्जी तब बंद करब। नंबर लागा, एक हफ्ता तू पानी लई जाबा, एक हफ्ता हम लई जाबा। हाँ, तो एक हफ्ता हम लइके जाब अब की। अरे ऐसी की तैसी के अरे ऐसी की तैसी। अरे बस वहाँ बस। दिमाग ना खराब करा है, दिमाग ना खराब करा है, बस तुम्हारा मुंह एक बार सब झाड़ दिए बाबा। कुर्ता पैजामा तो उतार, तोका नंगे भेजाई दिए बे। हाँ बेटा। अब हमार हो गए का? ये हमें धमकी दिया था। पेली का? अब अंधरा तुक्का मारे, दुई तमाचा सही हो गया बा तू। एका बैठा, कोने, कोने बैठा दिया? अब्बा तोहरा सबका मुराही ना बगानी में डाल दिए बब्बा। यही लेखा, प्रेम से काम कर लिया, ठीक है? आज हमार खाद छीट उठा बाय, आज हमें पानी लई जाए दिया, ओकर बाद कल तोहार नंबर आ, कल लई जाया। हमार धान भाई लाग ना है ना, और पानी का भाई कसर यह है कि 1 घंटा तोहका समय देबा धान लगावे का। 1 घंटा का हमें समय ना चाहे, हमें 2 घंटा समय चाही, पानी जो है हमारे खेते में है, चला जाए। काका। बस चूतिया सारी। काका, काका के कर रे? हाँ? का बताई, एक तो हमार एक बेटवा है, वो एकदम, एकदम मोट दिमाग बा सारे। तो तुहूँ एकदम पगले है, इनका का करे, खतम लेके चलावे, हाथ गोड़ तोड़ लेई है। अब इनका कहें जौन बा, बियरन सीधी लगाओ कि उल्टी लगावत हैं। तो अंधरे अंधरे के लउबा तो उल्टी सीधी लगउबे करे। ई सार वैसे हइये बा, ऐसे तो हम परेशान हैं। चला ठीक है। मानवता वाला काम करब, मानवता वाला काम करब। नहीं, मानवता है, तो धान लगावत है तू अपने खेत में, ठीक है? हाँ। हमार लाग गल, लेकिन खदियो हमार पर के बा खेतवा में। हाँ, ठीक बा। तो 1 घंटा के समय देबे, घंटा में जौन करे को आपन तू 2 घंटा लागे हमरे खेतवा वहाँ पनिया, 1 घंटा में पनिया ना होए, उफलाए ना जब तक, हाँ। तब तक अमिलवा मारा सही ठिकाए ना, भैया। कुछ अमिला मारे के भाई बाकी बा। भैया शहर गया, ऐसे जिद कइके सगरो काम करावत रहे, हम अकेले का करी, मर जाई कहूँ का? आज तो ले जाए दिया, हाँ। अब आज के बाद ऐसे ना होए दिया। देखा ता छक्का मुँह ले इनका, शहर गई रही नहीं। गुजरो। इनका आज पानी ना लेके जाए दिया एक बार, बस। बताओ, उनसे कौन तो का गड़बड़ है? कौन गड़बड़ है? हाँ, कौन गड़बड़ी बा एकरे चेहरवा में? गड़बड़ी है, छक्का हमहू देखा इनका। अब तू जौन है एकदम दाढ़ी मोछ रखा, कबो साले के हमें लागता तोरे पैसे ना जुहाते मोछ वोछ बनवा। हमार बाबू जैसे हिजड़ा लागत बा ई। हिजड़ा सारे तू लागत है। तू लागत है सारे। पॉइंट वाला बात, 2 घंटा समय लिया था ना? हाँ। चला ठीक है, 2 घंटा का समय दिया, लेकिन 3 घंटा ना हो पाए। सारे कंठी लाई ले है हम। कंठी ना यही बाबा आएगा है। ठीक है? चला, ठीक है। हाँ, ठीक है, तू जा, पाइप बांध में तो बताओ। पाइप बांध लिया, 2 घंटा का समय दिया, ओकर बाद हम अउबे फिर खेत देखत है। काका, काका। ओकरे बाद पाइप बंधी ना, एमन मिले के पहिले खुली। वही करना, मार, भाग सारे। चला घरे, 2 घंटा के बाद आया। 2 घंटा ज्यादा नहीं जाएंगे आप। 2 घंटा। सिर्फ 2 घंटा। हाँ, ठीक है, जा। 2 घंटा 10 मिनट ना होए दिया। सत्ता तो हमार होइगा अब, जा तू अब। पानी भरे है, नहीं तो का मूत मुताई लीत आज। अब मूत ना, अब छर छर चार दाना तू ये मुताई। उठ, मार बाबू, बचा। जा सारे, भाग। भैया रहा जा, चला, ले जा दिया 2 घंटा। 2 घंटा के बाद आओ, जो खाने पानी दे देंगे। 2 घंटा ज्यादा नहीं लगे। शहर गए इनका, कमाए ना पाए हुआ, मेहंदरई करत रहे। आज गाँव जौन बा, यस ना, यस बहकत हैं कि यस I है। अच्छा, तो अपनी मर्जी कैसे जबरदस्ती ये बताओ, तू पनिया लइ जाबा कि दहकच्चा हियाँ मचउबा? जाबा कि ना तू? ना जाबे। ना जाबा। ए, धरा उठ। आयो रे माँ। माँ कहाँ है? हाँ, जल्दी, इधर आओ, इधर। इधर आओ, मार के भाग आए, मार इनका। जाबे कि नहीं? जाबे कि नहीं? ए, ये हमारे बाबू का। पानी ले जा बाबू। हाँ, पानी ले जा। ए, पकड़ सारे का। तोहरी ऐसे के तैसे। गिरा सारे, गिरा। गिरा सारे, गिरा। जैसा है कि आप सब लोग देख सकते हैं, आज हमारा कॉमेडी वीडियो शूट हुआ है। साझे का चीज है, जो है टिबिल। आप क्या कहना चाहते हैं? काका? हाँ, बोलो। क्या बोलता है? हम तोहार काका बोलत हई। काका, हाँ। का बोले का है? ये भैया वीडियो एक का बनागा ताकि जो है ना, एक जने भैया ट्यूबवेल लगवाए बाटन, तो वहाँ चार भाई आए भैया, सबई आपस में मिलजुल के खेती बाड़ी सींच लिया, लड़ाई झगड़ा ना करे के चाहिए। मिलजुल के झगड़ा करे के बा का? नहीं, लाइक और सब्सक्राइब करते रहिए, नेक्स्ट वाले वीडियो में फिर मिलते हैं। अच्छा। सार नरा ज्यादा पगलान बा। सब्सक्राइब करे के बा।